अच्छा बताओ रे, केहू बा नाहीं है, अकेले ही मिली है, मर गए नहीं है, बताए कैसे, हमसे मिलबे तो फिर। नमस्कार, प्रणाम दोस्तों, आज आप सबको हम दिखाने चल रहे हैं मुर्दा घर में जाकर के मुर्दों को मुआवजा दिलाने का काम करता हूं मैं। आप सभी देखेंगे, जिंदों को सारे लोग मुआवजा देते हैं, लेकिन आज मैं ऐसे चैनल से जुड़े हुए हैं कि मुर्दों को मैं मुआवजा दूंगा। एक मुर्दे को उठा करके उनका जो भी जीवन बीमा, एलआईसी, अंडे बंडे जो कुछ होगा, उसका मुआवजा मैं अपने कर दूंगा। और मैं मुर्दों से पैसा लेकर, घूस लेकर के उनको मुआवजा दूंगा। तो चल रहा है, देखता हूँ कैसे कैसे मुर्दा मिलते हैं। एक एक मुर्दे से मुलाकात करूंगा। पहले मैं इसी मुर्दे से बात कर रहा हूँ, देखो, समझूंगा उसके बारे में, उसी प्रकार से उसको जो है मुआवजा दूंगा। ए भाई, ए। अरे बाप रे, ई त काफी बड़ा मुर्दा लागत बा। सरवा गन्हात बा का? चलते ही जगावे देखी। ए भाई साहब, ए, अबे, जवन सवान सोवत बा। उठा, उठा, उठा। हाँ? कवन खटखटावत रहा, सोवत रहे, सोवे नाहीं देहे। तू मुर्दा का यार? हमका का डरवावा था? हम मुर्दा ही वाला काम करी थे हमेशा। मुर्दा के बीच रहे वाला माने हमका डरवावा था तू? यार कहीं। अच्छा बतावा, तू मुर्दा है? हाँ। सही से मुर्दा है? तोहका का लागत है? लागत मुर्दे की नाईं है यार। तब मुर्दा यही ना। अच्छी बतावा तू, तू कैसे मरा है? जैसे सब मरत है। अरे नहीं तो कैसे मरा है कि तोहरे ओथन को डंडा कहीं मारे से कि जलाए दे, फूंक दे, कि गटई दे, दाब दे तोहार, कैसे मरा है तू? हमार बड़ी लंबी कहानी है। हमार मेहरारू लड़का बच्चा हमरे मुँह में कपड़ा ठूस के मारे ने। ओ हो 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 हो। देखा, यहाँ बरे पूछत ही कि हम जितने मुर्दा है ना, सबको मुआवजा देइत है, पैसा। यहाँ बरे सही सही बताया जवन है कि का रहा, कैसे रहा, नाम पता सब लिखबई, वह हिसाब से तोहका मुआवजा मिल जाए। हाँ। ठीक बा? जानता है ना? हाँ। तो कौनो बीमा में कराए रहे जब जियत रहा तो? हाँ? हाँ, एक ही एलआईसी भरा रहा। एक ही? हाँ। कितने पैसे का भरा? वही 299 के। अरे तीन बोला ताकि रिकॉर्ड हो जाए बतिया हमार ना। Hello, hello. मुर्दा है तबे तुम्हारा है यार। कितने के रहा तो है एलआईसी है? 299 के। 299। हाँ। रोज? Per month. Per month. तब तो बड़ा लंबा बीमा तो बने यार। तो तुहार मृत्यु, मतलब तुम्हारी औरत और बच्चा, हाँ। तुम्हारे ओथा में कपड़ा भर के मारे हैं। हाँ, मुँहे में, कपड़ा भर के। मुँहे। अपना नाम बताए भाई, आप साफ साफ बताना। हमार नाम ललगड़िया है। अरे बाप रे, जवन सरवा खतरनाक नाम बा। तबे सरवा जल्दी मरा। लल गड़िया। अरे बाप रे, ललगड़िया। तोरे पिताजी क्या नाम है? डरगड़िया। अरे राम रे, डरगड़िया। अच्छा, तुम अपने माई के नाम बताओ, माई के नाम। नाहीं पता। अरे कवन नाम नाहीं पता? ई कौन नाम नाहीं पता? यही हमरे माई के नामवा ही है, नाहीं पता। अच्छा, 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 अच्छा। हाँ। नाहीं पता। बहुत सही। तो ये बताइए, आपका ये एक्सीडेंटल मामले में केस आता है, हाँ। समझ गया ना? हाँ। इसमें पैसा बहुत लंबा बनेगा, 1.5-2 लाख रुपया बनेगा। लेकिन पैसा मिल जाएगा आपको, इसी जगह मिलेगा, आपके मुर्दे खाने में जहाँ मरे हो आप, पैसा आपके नाम पे यहीं ट्रांसफर होगा। लेकिन जमाना आजकल जान रहे हो, थोड़ा अगर हमको समझ लोगे तो आपका हम मुआवजा और बढ़ा देंगे, 5 लाख रुपए कर देंगे। ससुर, पैसे वाला हम करबै का? अरे, ऐस के है यार? हाल तुम सोवत रहे, आग अरे, जगा कुछ दे दे यार। का लेबा? आवा, चला हमरे साथे। अरे बाप रे, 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 रे। भाग जा ना, ये वहीं ले चला, बुझ। ई सब जवन मुर्दा के समय से मरबऊ का, को पैसा न मिले। ससुर ना सोवत रहे, आग जगा दे। आज समय सवेरे मार खाए चली हम उधर देखी। ए भैया, ए, उठ। दे सारे, जवन मुर्दा सारे उठते ही नहीं है, देखी उठा रहा साथ छबड़िया, देखो पैसो ना दिए। ये भोसड़िया वाले सोवन देही चैन से। रस जहाँ आँख लग जाए, भैया मुर्दा, भैया मुर्दा उठा। हाँ, ये गाड़ी डंडा कइ देबे, सोन जन आफत कइ देथिन। चल, ये बटुरिन जाइए। का बे? कौन है बे? ससुर बे जगा गया, कौन है पूछत है? मुर्दा है, मुर्दा। तब कौन मुर्दा है बे? अरे जवन गाड़े रहे। कबे तो ये मुर्दा है, ये छुई कहाँ ले हम कहते हैं? अरे बाभने छुए पुण्य होत है। अरे तो मुर्दा तो मुर्दा, के बाभन मुर्दा तो बाभन बे? मुर्दा है। बात देखा था, नहीं थे। रुद्राक्ष पहने तबो। रुद्राक्ष? हाँ, रुद्राक्ष। का काम का बताओ? तभी सूर्य करम सरोज मुर्दा भाई है। ये बताओ। हाँ। देखिए, मैं तुम। मेरा काम है मुर्दा लोगों को मुआवजा देना, यानी एक्सीडेंटल केस, जला है, कटा है, फांसी है, पानी बूड़े, जो भी। बस, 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 हमारे पासी भरा। का भरा? पासी। फांसी? हाँ, फांसी। फांसी। हाँ। फांसी वालों के लिए मेरे पास एक अलग सिस्टम है, हाँ, अलग स्कीम है। पहले बताइए, हाँ, कि आप कैसे मरे थे? हमार बहुत लंबी कहानी बा। एक मिनट, एक मिनट। आप एकदम मर चुके हैं? एकदम मर चुके हैं। एकदम? एकदम। कुल बिल सफा चट? चट। एकदम सफा चट। कैसे बात? बता, बता। एक मिनट, एक मिनट। अपना नाम बताइए। राम लोटन पांडे। बाप रे, राम लोटन पांडे। पांडे। अपने नाम का बाप बताइए। नाम का बाप? बाप, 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 बाप का नाम, बाप का नाम। नाम का वही? अरे, बड़ा माही। मुर्दा भैया, हाँ, मुर्दा भैया, मुर्दा भैया। दीनानाथ पांडे। नीनानाथ पांडे। दीनानाथ। दीना, दीना, माँ दीना, चापा दीना। धर के। अरे, दीनानाथ पांडे। और तोरे अम्मी के नाम बताइए। कर्मा देवी। तो का नाम बता रहा है? राम लोटन पांडे। राम लोटन पांडे। पांडे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। आपकी शादी? शादी नाहीं भा रहा। बियाह? बियाह नाहीं भा रहा। अब गौना थोड़ा ना भा रहा हो। कुछ नाहीं भा रहा। लड़की बच्चा? ना, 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 ना। बाप रे, बड़ा खतरनाक लोग हैं। हाँ, आप मरने पहले कोई एलआईसी, जीवन बीमा, अन्य वन्य शन, बैंक, बैंक, कहीं पैसा घूस और कुछ लिए थे? कुछ ना, कुछ ना, सिर्फ हम फोन पे चलावत रहे बस। का चलावत रहे? फोन पे। कितना बोला? फोन पे। इनका भी फोन पे। फोन पे। ये चूतिया मुर्दा, मुर्दा ना बोल। फोन पे चलावत रहे। हाँ, हाँ, हाँ। अब माल हमार का रिचार्ज कर दिए। वो ब्रेकअप हो गया, हमारा बलात्कार कर दिए। बाप रे, आपका? हाँ। वो हो गया था? हाँ। हाँ, उसका? अब हमरे पेट में लड़किया हो गया। अरे बाप रे। घरे वाले मानते ही ना आए रहे ना, वो हमारे फांसी दे दे हमका। फांसी? हाँ, फांसी दे दे। आपकी औरत मतलब वो हो गया था। हाँ, वो हो गया। वो आप वो हो गया था। हाँ। आपकी ये हो गई थी। फांसी हो गई हमारी। फांसी हो गई। फांसी हो गई हमारी। अब फांसी होने के बाद आप मर गए। मर गए। एकदम से? मर गए। सांस वांस बंद हो गई? क्यों ना? बड़ा खतरनाक मौत हो गया यार। का? बहुत खतरनाक मौत तो है। हाँ, हमके मौत दे। देखिए, ऐसे खतरनाक मौत वालों को मैं इतना जबरदस्त एक प्लान मेरे पास है कि इसमें आपका कम से कम 50,000 रुपया ऐसे खट से मिले। ऐसा करे ना, हाँ। जो 50,000 रुपये मिले, रखे रहे अपने पास। नहीं, नहीं, नहीं। पैसा आपको मिलेगा इसी अफसान घाट पे, जहाँ आप मरे हो, हाँ। पैसा ही मिलेगा। ऐसे हच से मुझे 500 रुपये दे दो, घच से हमारा पैसा मिल जाएगा 50,000। तै मोर तस पैसा लेबे? अरे बाप रे। ई नाचा ससुर। मार मारे श्री राम रे। सरवा जवान मुर्दा बहनी खराब रही क्री। बाप रे। अब जाए दूसरे मुर्दा के लगे। चल रहा हूँ, देख रहा हूँ, यहाँ पे एक मुर्दा गड़ा हुआ है। ऊंचे खाले टहलते टहलते खराब हो जाएगा मेरा गुर्दा। देख रहा हूँ, यहाँ बहुत ढेर सारे गड़े हैं साले मुर्दा। जगा रहा हूँ उस मुर्दे को। ए भाई साहब, ए, ए मुर्दा भैया, उठिए, उठिए, थोड़ा काम है आपसे, मैं कुछ बात करना चाहता हूँ। आइए, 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 आइए। कवन सरवा जगावत बरे हमारे? अरे, के बे? अरे डेरवावा जी, हम ऊते भूते डेराइत ना, समझा? अरे रुको यार, हे हो, हो करे, हमको डराइए मत। मैं भूत के बीच में रहता हूँ, भूत से डरता नहीं हूँ। ये बताइए, हेलो, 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 hello, ये बताइए, तुम भूत हो? बड़े खतरनाक भूत हो यार। ये बताइए, मैं भूतों के लिए एक बहुत अच्छा प्लान लेके आया हूँ। बता जल्दी। जो भूत किसी कारणवश मर गया है, उसके लिए मेरे प्लान में मुआवजा देने का एक ऑफर है। तुम्हारी मृत्यु हो गई है। ओहो, बड़ा खतरनाक भूत है यार। तो तुम भूत बन चुके हैं ना? हाँ। अच्छा, अच्छा, तो भूतों के लिए मुआवजा। ये बताइए, मृत्यु आपकी कैसे हुई है? उसी ढंग से हमारे यहाँ प्लान है पैसा देने का। मृत्यु हमारी बहुत गड़बड़ हुई है। अरे, कैसे, कितनी गड़बड़ हुई है? कितनी गड़बड़ हुई, बताइए, कितनी गड़बड़ हुई है? कैसे हुई मृत्यु आपकी? हमार मेहरारू हाँ, हाँ, हाँ। दूसरे से पटी रही। अरे राम रे। ओहो, तो बड़ा अच्छा काम है, बड़ा खराब काम है। उसके बाद क्या हुआ? हम देख गए रहे। अरे बाप रे यार, जब तुम्हारी औरत दूसरे से पटी थी तो तुमको देखने की क्या जरूरत थी? दूसरी जगह देख लेते। चल ठीक है, देख लिए, तो उसके बाद क्या हुआ? हमार मेहरारू हाँ, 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 हाँ। खाना में जहर मिलाई के। ओहो, बड़ा खाना में जहर मिलाई के। ये तो अच्छा काम है। खाना अपना खा लिए। वो मेहरारू। हाँ। ये बताओ बे भूत साले, जहर वाला खाना तुम्हारी मेहरारू खा ली, मर तुम साले कैसे क्या हो गए? सदमे में आकर। चिंता में। हाँ। बहुत सही, बहुत, बहुत सही। तो आप मर गए। सदमे में आकर मेरे बेटे ने हाँ, हाँ, हाँ। मुझे चाप दिया। अरे, आप बेटे ने आपको चाप वो कर दिया, अब आप वो हो गए, माने मर गए। तो ठीक है, ठीक, ठीक, अच्छी बात है। हमारी औरत की आत्मा भटक रही है। साले मरे तुम हो, और आत्मा उसकी भटक, अच्छा, उसकी याद में तुम्हारी आत्मा भटक रही है। ठीक है, ठीक है। चलिए बताइए, बहुत खतरनाक मृत्यु आपकी हुई है, आपके औरत न थे, तो आप अपना नाम बताइए। हमारा नाम है कालिया। कालिया? केले का मेरे धंधा था। अच्छा, अच्छा, अच्छा। क्या धंधा था? केले के। केले का। कालिया। और तुम्हारे पिताजी का नाम बताइए। चेले। कालिया चेले। तो आप अपने नाम की माई बताइए। नहीं, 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 नहीं। माई का नाम बताइए। माई का नाम बताइए, माई का नाम बताइए। हमें गुस्सा ना दिलाइए। नहीं, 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 गुस्सा नहीं दिलाऊंगा आपको। बताइए, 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 बताइए। मेरे माता जी का नाम था छुछुन्नर देवी। ये छुछुन्नर देवी। ठीक, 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 ठीक। ऐसा है कि आपकी मृत्यु के अनुसार आपका मुआवजा बहुत तगड़ा, कम से कम 2 लाख लमसम बनेगा। तो ऐसा करिए ना, आप जो है 500 रुपया दीजिए हमको। क्या बोला रे? 500, 500 रुपया दे दीजिए, झट से मुआवजा आपके पास मिल जाएगा। तो लाइए पैसा, ला, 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 ला। अरे यार, 500 चिल्ला मत। रुपये ना आए हमरे पास। कितना है, कितना है? 500 ना आए बे। फिर कितना भाई? 100 रुपये बा। 100 रुपये में क्या ऊपरे घर में आएगा यार? साला 100 रुपये दे रहा है, दिन बोहन नहीं हुई। चल ले लेते हैं। ला, ले, ले। 100 रुपये ले कोई बतावा। लाइए, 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 100 रुपये लाइए। 5 लाख मिले चाहे। तुरंत मिलेगा भाई, तुरंत मिलेगा। तुरंत। प्रयास करूंगा मैं, प्रयास करूंगा मैं। प्रयास ना, मिले कि ना? मिलेगा, मिलेगा, मिलेगा। 100% गारंटी? उफ, वो गारंटी, हाँ, हाँ, 100%। तबई 100 रुपये निकाला। अरे निकालो भाई, जल्दी करो। 10 पैसा निकाले में बहुत नुकुरक चना चबाई पड़ा बाप रे, खाना कितना खतरनाक मुर्दा सरवा भाई। दो भाई। 100 रुपये बा। चलो, ठीक है। 5 लाख मिले चाहे। मिलेगा, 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 भेज दूंगा। चाप दे। हम भी साला जौन से काम कर लिए, जंगल जंगल में जाकर के मुर्दों के पास मुर्दों को ढूंढना पड़ता है। ए मुर्दा भैया, ए मुर्दा, ए भाई साहब, उठो यार। ए मुर्दे भाई साहब, मेरे पास आ जा, मैं तुमको दूंगा तुम्हारे मरने का मुआवजा। आइए। चिल्लाई बलाई सबके। हाँ? कवन है हमका मोबाइलियो चलावे नाई देत बा? इहा निकल जा, कई साल से बार ना झरे, चोटा होई गवा बा। पता न कौन छिनरिया वाली एक जगह रहे, सोवत रहे। बतावा, हमार बार कई दाएं से झारब, चोटा भब, लिपस्टिक नाई लगाई, पार्लर नाई गई है। बतावा, इतना टेंशन बा हमरे मूड़े पे। अब हम चुड़ैल ना भूतनी देखाब, इतनी निक मेकअप करत रहे, इतनी निक रहे हम। बतावा, कवन उठास देखी त। क्यों रे? ओ जवन काम करित है। अरे जिन जे कमाई के लकतिया राजा, मारली सवतिया मतिया राजा। अरे, हाँ? इ त लागत भूतनी है रे, हम तो लाए भूत लगे। बनवारी लाल बिंद तू। अरे राम रे, रे प्रियवा तई है रे। हाँ, हाँ, हम ही। बाप रे। इ त मरे के बाद इतनी खतरनाक लागत, जियत कितना लगने लागत है। कोई मर गया का? मर गए। अरे कब मरे रे? अबे तो मिला रे 2 महीना पहले हमसे तलवा में खंतिया पे। हाँ, हाँ। बाप रे, अन्नासक मर गए तेरे। तबै त हम कहीं देखाता ही नाहीं, न कहाँ चली गई, कैसे मर गए तेरे? बहुत चिंता रहा दिमाग के में। हमार टेंशन रही का तोरे? तोहरे जैसन सौवन के टेंशन। बाप रे, इतनी खतरनाक तई रहे रे, तई त कहे कि तोरे सिवा हमरे केहू ना, तोका धोखा न देब। एक रहा तो हूँ ज्यादा प्रेम करे वाला। राम रे, तोरे मतलब के I love you लिखब रे। लव वाली रानी रहे ना अगले जन्म में। नानी रहे तई? रानी। रानी, हम कहे नानी रहे। अरे इतनी धोखेबाज रहे, कुल हमारा पैसा ले ले खाई गए, हमका चूतिया बनाए रहता है। 100 रुपया बे ले हा रिचार्ज के। मर गया तब तोरे ख्याल में 100 रुपया ले रहे हैं। हमका ले एक बे 100 रुपया। हमार जौन कुल पैसा खाए गए, छोला समोसा मंगाए को। उ कुल इतना मजा उठाया बुढ़ऊ तू। बाप हल्ला मचाए का सब जान जी गाँव देशवा। का मजा लेत रहे तो साथे हम। अब मर गए, मरे तो ख्याल बा। हाँ, हाँ, सब कुछ ख्याल बा। अरे बाप रे, हम हेरत रहे भूत, सरवा ई पता नाहीं कहाँ से निकल गई भूतनी करी अम्बक। बाप रे, करे बताओ, केहू बा नाहीं है, अकेले ही मिली है, मर गए नहीं है, बताए कैसे, हमसे मिलबे तो फिर। तोका देखाबे केहू नाहीं, नहीं है, लाखों मनई है। अरे बाप रे। तौर का। और मुर्दा न का है? बहुत मुर्दा है, एक मुर्दा नहीं, बहुत है। तो का मर गया वो तू? उधरो मजा ले, इधरो मजा ले। बड़ी खतरनाक मुर्दी भाई। करे हमें साथ धोखा दे, या अकेले। पहले ई बतावा, तू हियाँ का करे आई है? हाँ, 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 ठीक, ठीक कह रहे हो तुम। हम जो है, एक एनजीओ से जुड़े हैं, एक संस्था जुड़े हैं, मुर्दों को मुआवजा देते हैं। जैसे आप मर गई हैं मुझे धोखा दे करके, मान लीजिए मेरा पैसा आप ले ली है। ना, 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 तुम मेरे 100 रुपए ले लिए हो। बाप रे, ख्याल 100 रुपये तो सब मरे के बाद ख्याल तो 100 रुपये तो है। रिचार्ज करवाए थे ना? हाँ, हाँ, याद है मुझे। रिचार्ज ना करवा रहे हैं? हाँ, नहीं। समोसा जो खा रहे हो, छोलवा खा रहे हो। उसका मजा ले चुके हो आप। जिंदा पैसा ले बताओ जी नहीं सब। दुनिया सुने का कहे? चलो आगे बताओ। अच्छा, जैसे मान ला आप मरने के बाद कोई एलआईसी, जीवन बीमा या कोई पैसा लेन देन किसी को दिए हो, ये सब को मुआवजा जो है मुर्दों को में, उसके जैसे खतरनाक में जैसे मृत्यु होती है, उस अनुसार हम उसको पैसा देते हैं। तो आपकी मृत्यु कैसे हुई? जैसे कि मैं बता रही हूँ आपको, हाँ? मैं किसी को लोन वगैरह कुछ दी नहीं हूँ। मैं देख रहा हूँ आपकी बहुत खतरनाक मृत्यु हुई है। इसमें लमसम 1 लाख मुआवजा आपको। एक कई लाख? बढ़ा दूंगा, थोड़ा देना पड़ेगा माल पानी। तो पहले बताइए, आप अपना बताइए नाम। वह प्रिया। प्रिया, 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 प्रिया देवी। जिसको आप फंसाई, माने आपको जो फंसाया था, उसका नाम बताइए। बाबा लिख लेता नहीं, वो जौन चूतिया बनाते हैं, वो वही बाबा। बाबा, बाबा, बाबा। बाबा। बाबा, बाबा। कई नहीं बाबा लिखी? चलिए ठीक, बाबा। जितना लिख सको। हाँ, तो मम्मी का नाम बताइए। मम्मी का नाम? वही कुछ भी लिख दीजिए। गीत कुमारी। हाँ, हाँ। और तुम्हारे अब्बू का नाम, पापा का नाम? पापा का नाम तुम्हारे? वो था शायद। साया, साया, साया। साया? हाँ, वही लिख लो। ठीक, ठीक, ठीक। देखिए, अब आपका मुआवजा का भी ज़्यादा प्रयास करूँगा, क्योंकि तुम हमारी ओ हो, इसलिए प्रयास करूँगा कि तुमको ज़्यादा ज़्यादा ओ मिले। पहले 100 रुपए मेरा दो, तब दे रहे हैं आपको। 100 रुपए निकालिए, रिचार्ज वाला 100 रुपए निकालिए पहले। बाप रे, तो का करबू यहाँ पैसा तो मरे के बाद तू? अरे, यहाँ पे बीड़ी सिगरेट फ्री में नहीं मिलता। और नासो तो लगे आए हम। चलो निकालो 100 रुपए। आज सबई पाए आज दिन में। 100 रुपए दो पहले। सबई पाए रहा है। हाँ दो, मैं अपने बैंक से निकाल के दूंगी ना तुझे। कैसे मरी आप? मेरी मृत्यु ना, मैं आपको साफ साफ बता रही हूँ हाँ, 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 हाँ। कि मैं बहुत सारे लड़कों से बात कर रही थी। ओहो, खतरनाक पहले थी। हाँ, ठीक, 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 हाँ। पता है। तो वही ना, चार पांच लोग मेरे घर पे आ गए। चार पांच लोग? मेरे मम्मी पापा को भड़का दिए। ओहो। मेरे मम्मी पापा रात में जहर डाल दिए। किथा में? खाने में। खाने में, खाने में, तुम्हारे खाने में। खाने में डाल दी। अब मैं खा पी के सो गई। ओहो। बात कर रही थी बॉयफ्रेंड से। अरे राम रे, तो बड़े खतरनाक मृत्यु आपकी हुई थी। बात करते करते झगड़ा हुई, मैं बोली, "मैं मर जा रही हूँ", तब से मर गई। मर गई हो? चार मनई लियानी, भाग चला गए। माने आप एकदम मर गए हो ना? एकदम से मर चुकी हूँ। बियाह हुआ ना भरा तोहार? नहीं, रड़ुआइए मर रही हूँ। माने गौनो ना हो? कुछ भी नहीं हुआ। लड़के बच्चे? कुछ नहीं हुए। बाप रे। चल फुट, निकाल, निकाल। जात ही। हवा आने दे, चल फुट। आज भाई नौकरी छोड़ दे छियारी के, ई मुर्दी फुर्दी मार दे, आज कैदे मारे गए, आज बार नौकरी करबे नहीं करबे मार्केटिंग वाला।